का रे बूढ़ा बच्ची? का बाबू? इतना सेवा करत है, तो बियाह कैसे कराई यार? केउ आ जाए तो बियाह तो करा दे, और चाहे सारे जितने आ जाए, लगबे वहाँ के खंडवा, लगबे के दुआ है। अरे सुना दे, वो तकलीफ बा। हाँ। अरे का भाई? जय राम जी की। जय राम, अरे भाई, भाई, नमस्कार। बैठे, बैठे। बड़ा देखत है, गोड़ ओड़ दबावत है। अरे भाई, ये सुनिए कि कहाँ याद आई है। हाँ, का हो? जो सगे बियाह हुआ करा था। हाँ, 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 काहे ना? हमने पगला के देखते कहता हूँ। पगला के ही? अरे, कर दिया भाई। हाँ, हाँ, आइए, अरे, बुआ। अबे, कर दिया ना बाबा? हाँ, बुआ है, क्या जाता है? अरे यार, ये तो सरवा जैसे सिनेमा देखत है, फुलाया था हमरे मुँहा पे। मिलिट्री में जाए कहाँ सरवा ई? अरे भाई, ई ने हाँ। खाली पढ़े ना बा। हाँ। और कुल आला नंबर हो। आला है? हाँ, कुल आला है, देखा यार, देखा, कुल आला है। कैसा भैया? हाँ। 10,000 रुपया हमें तू दे दे जाना, तोरे लड़का का हम बहुत बढ़िया बियाह करा दिए। जा दे, गेहूं चावल पे तो दे पैसा, लेकिन गेहूं और चाहिए। दुल्हन ना आए राजू, हम भाई तो दुल्हन की दिक्कत ना आए बा, दुल्हन ना आए। पक्का हो, और भाई, तोरे भुअरा के बियाह हम करवावत है। हाँ, हम रोज ही। हम जात है, देखा, हाँ। लड़की के बाप के लेके आवत है। बेचारा भाई है। ठीक है। आ जाओ शाम तक। हाँ, ठीक है, अरे हम अब्बे आवत है, 10 मिनट में आवत है। आओ, आओ। ठीक है। जा, जा। अरे, हाँ? का है? आज रे हमार बियाह हो गया। बियाह से ऐसे है, तो खौरी खाए लगे बियाह होती। ये खौरी जो है, हाँ। इतना गाय का है तो खौरी जात ना हो। हैं? सुन ये बात। हाँ। सुन। ठीक हम, कब ही? इधर आओ। जब आई है, कह दे हाँ। कि हम पढ़े रही 12 तक, ये गाय हम ना पढ़े रही। 12 तक? हाँ, 12 तक। नहीं से बियाह ना हो, हम कुछ नहीं कर पाए। तब इसे नष्ट नहीं में, तो वो लड़का है ना, तो ये वो लड़का है, लड़का पोता वाला है कुल। और तेरे सारे ऐसे हुए थे, खाली खलवा खाए, खाली, समझे? ठीक बाबू। अरे बहुत नंबर एक है, देखा था, बतासा ही बैठे हैं। अरे भैया, अरे भैया, नमस्कार, नमस्कार भैया, बैठे, बैठे। ये बांध देखा। अच्छा, अच्छा। लड़किया क्या है? अरे, बैठो, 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 बैठो। लेकिन ये साला कर क्या रहा है? बुला देता तोरे। अरे, कहाँ बा वो? बुआ, बच्ची इधर आवा। आ है। का बाबू? अच्छा, नमस्ते कहना। नमस्ते। लड़किया तो ठीक बा हो। लड़किया तो ठीक बा, लड़किया तो है कैसन बहुत खजुआवत उजुआवत है। ऐसा हुआ ना, अमवा हो खूब फला आम। आम? हाँ, उच्चा ही तो है। हाँ। अब माथा है फुल। हाँ। अरे कैसे जान बच गई, जाने खजुआ दाना भर गया पूरा। और कोई दिक्कत ना हो। एड़े ओड़े मत चढ़ावा इस समय। अरे जब हरा नंबर हो खाली का बताइए। लड़किया खाली तो है। आला, आला एकदम देखा, आला नंबर हो। तू तो जानते हैं हीरा हो। हाँ। हाँ। कब तक पढ़े हो बच्ची? बाबू, बता दे। बता दे, तू जो बताए हैं, बता दे। हम ना हैं? पढ़े एक अच्छा ना है, हमारे बाबू कह रहे हैं ना कि केउ आवत कह रहा है कि हम 12 तक पढ़े हैं। अरे। का हो? हाँ? घूस ऊस तो ना ले रहा का भाई? घूस ना ले रहा, अब हमें का मालूम है यार कि पगलपन करी है जाना। और चला चल जा जाना। लड़किया तो एकदम लंठ हो यार। लंठे हो, मुँह दिखा था लंठे हो। चल अरे, भाई। कहाँ जा रहा है भाई? अब चली देखा था यार, देखा था को तब कहा तो 12 देखा था, बताए का बताए, सुना। अरे, दिमाग ना खाओ इसका। अरे, दिमाग ना अच्छा, देखा था, हम सब जाते हैं। जय राम भाई। जा, हम देखा था। ए बाबू, हमार बियाह हो जाए। हाँ? अरे बाबू, जी, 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 ए बाबू। हाँ? और तो हम, हाँ? जी, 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 बोल, ए बाबू, बोल, जी, बाबू। बोल, बोल, बोल। अरे, तो बियाह हो गया? बाबू। तो बियाह हो? तो बियाह हो? तो बियाह क्या हो? जा, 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 भाग। खजुआ, हाँ? ऐसे खजुआ। खजुआ, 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 खजुआ। आ, तो, आ, मार, चल। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। से खेल बंद करने के चक्कर में था। हेलो, अब देख तू, अब सीधा बेटा कमिश्नर को कॉल लगाता हूँ मैं, तुझे पता